बनाई फटाफट खा ले। नहीं बूढ़ा कतौ से आ जाए ना, कहे का बनाए ही पूरी सब्जी, इतना तेल लगा है, मसाला लगा है। एक तो हमेशा बैठा रहे चूल्हा मुहारा पे कि हाँ, तन्निस तेल ना आए, तन्निस मसाला ना आए। और सबसे पहले बन जाए, पहले अपने खाई। और कहीं निकल ना आए, तन्निस तेल, तन्निस मसाला, और कबहूँ जिंदगी में भी बढ़िया सामान कौनो बनावे ना सकते। आज ना है, एक घंटा बिदा हटा रहन, पूरी सब्जी मस्त बना है, पहले खा ले। नब्बे आ जाइए, फिर पूरी सब्जी बना दे है। और कहबो करिए कि हाँ, पूरी सब्जी बना दे, सबसे पहले आपको खाओ, चाहबो करे। उनसे आवाज पहले हम खा जाए पहले को। ला खा ले जा, जब तकले आई तब तकले खा ले, नहीं तो रात मर जात जा। ला खा तू ना आई। करे हे रलिया। आय? अरे राम रे राम, तोहाई हम कहाँ से कहाँ हेर आवत हई और तू का कहि जात ही यहाँ बैठी हऊ हो? हाँ? 10 पान के धरे आ ना किया तुमने मन न गइए। हे भगवान, तैके बोकरी के काहे चराई, तैके करे पढ़ाई लिखाई जाए चाहे तो तै ये बोकरी के पीछे हमेशा पड़ी रहत ही। आय, पढ़ाई लिखाई नहीं आए और पढ़ के पास ना होबी, बियाह शादी कैसे होए, बोल? हमरे आवत बहुत। हाँ? आवत तोरे बहुत? हाँ। हाँ, चल ठीक है, आज तैसे हम सवाल पूछत हई ना, अगर न बताऊ ना तो तोहे गाले गाले मारब ना, तोहर गलवाई लाल हुई जाए। हमेशा जब कहबू पूछा, हमरे आवत है। हाँ। पूछी? हाँ, पूछा। हाँ, ठीक है, अगर ना आई ना तब तोहे बतावत है। हाँ। अच्छा, ई बताओ। हाँ। हाथी बड़ी होत है कि अकल? हाथी। शाबाश बेटा। हाँ, सही कहा था, सही कहा। तू कौन प्रिंसिपल, तोरे प्रिंसिपल के नाम का है? उनका नाम है ठाकुर, सबका उड़ा देते हैं। ठाकुर? हाँ। नाम तो ठाकुर हवे और पढ़ावे तो एक पैसा के बुद्धि ना हो गई। करे अकल बड़ा होत है कि हाथी बड़ी होत है? उन्हीं बता रहे हैं, अकल नाहीं बड़ा होता है, अकल छोट होता, हाथी बड़ा होता। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? अच्छा चल ठीक है, दूसरा सवाल पूछत है ना। ठीक है। ये बताओ, दुई गदहा रहे ना? ठीक है। हाँ। समझ ले, दुई गदहा रहे। ठीक है, समझ गया। एक खे जबर रहा और एक खे कमजोर रहा। और दोनों आपस में लड़ गए। बताओ, कमजोर के सींग टूटा कि जबर के? रुको जरा। कमजोर के। समझ रहे हो? समझ रहे हो आप? तोरे स्कूल के नाम का होता है, नाम बताओ। सरकारी नौकरी है। अरे सरकारी हो गए तो सरकारी के ओकर स्कूल के नाम तो होई चाहे कुछ। हाँ? नाम? हाँ। नाम है। रुको जरा, सबर करो। बदलापुर। हे भगवान, करे बदलापुर तो उ तो बाजार है ना। हाँ? वही हम रोज जाए साइकिल से पढ़ाई। अरे राम रे राम, और का कही जात है यही भेलूपुर का करे जात ही? जाई था कोचिंग। हे भगवान, का बताई, एकरे दिमकवा कब होए, हम तो परेशान हो जाई। तोहरे ना दिमाग, हमरे बा। मतलब हमरे दिमाग ना है? हाँ, तू आधा पागल है, आधा सही है। मतलब हम चेक कराई का पागल खाना जाए के? हाँ, जा। हे भगवान, तोहरी ऐसन बिटिया रहे तो मन कहत ना बांध के मारे तब सरवा पाप न लागे। करे, ये उल्टा सीधा बताओ, बाजारे के तय बतावत है, बदलापुर पढ़ाई जाइत है, आय, भेलूपुर का करे जाइत है, कोचिंग करे जाइत है, और स्कूल के नाम तोरे सरकारी है, ई कुल का हम बताई तोहरे। तू पढ़े रहा का बा सरकारी नौकरी? सरकारी नौकरी पढ़ जात है? हाँ। का भगवान, देहे होत त कायदे के बिटिया देहे होत, ई कौन पागल, का बताई एके कितना हम तू पागल जिनका, तू हो जा पागल। हमसे तो लड़बी रे। अच्छा ई बताओ, तै छुट्टी कई के खाली बोकरी चराइबी, हैं? हम ना मोबाइल दीदी हम दे देखे के और करी जा बकरी चरावा बैठ के, बुढ़ो बताओ जी। दीदी तोहरे ना तो जूता जूता मारा बुझे। ना तू जूता जूता मारा। हमार बहिनी है, हमको कुछ कहा जी। अरे तो हाँ, तोर बहिनी है तो हमारा तो बिटिया है, करे हम मार नहीं सकी तो नहीं। हैं? हाँ। उनका काहे तू मारबा? बात तो सही है। हम मारब ने। अगर तई के मारी तब? हाँ? के समय मरबा? ए भगवान। तू हमार काहे हुआ? बाप है तोर रे। आय? बताओ, ए भगवान। बाप होता ना, कहीं कुछ लिया, खाए पिए लिया उतना ना आता भाई। लिया ना? दूसरे के बिटिया के ला खाए लेला, थमाई देवा चोरी चोरी। ए भगवान, तोहरी इतना नालायक बिटिया ना आज तक देखे नाई। का रे, अच्छा ई बताओ, कलिया चाउमीनिया और लौंग लतवा के खाए रहा? हमरे पैसे के रहा। तोरे पैसे के रहा? हाँ। कहाँ पैसवा आए रहा? जौन भाड़ा था बैठ के घरा, केकर खात कमाइए। हे भगवान, केकर खाइत बच्ची? हमरे दीदी की। तोर दीदी कहाँ कमात है? वीडियो बने बने लिया आवत ही, जब पैसवा आवत था, तो जौन आवत था, वही खात था, तब बनत जवन। अब तई पगलवाई देबी, हम्मे लागत है का रे, ताही पागल खाना भेजी, हम खुदे चला जाई। तू जा, हम मर जाई। हम जाई पागल खाना? हाँ, तू जा। ई कुल तोरे माई खाली गलती हौ, उहे तोर मन बढ़ाए हौ का रे, न अपना पढ़ेस कबहूँ और न तैके पढ़ाई देस, न उ अपने बिटिया के बड़के पढ़ाई देस, कुलिन के अंगूठा छाप रखे का? हाँ। हाँ। सरकारी नौकरी के पैसा आवत है, 2-2 लाख, 1000, 3 लाख रोज आवत है। का रे, भूत ऊत तो ना धरेस का तोरे? भूत डाले ही दवाई मान ना। केकर? हमार? हाँ। अच्छा, ई बताओ, सरकारी नौकरिया कहाँ से के करत है और कहाँ से पैसो आवत है? हम करी था, हमार दीदी करत है, हमार मम्मी करत है। ए, ये बुढ़िया! लागत तई जात ही जंगले में बकरी चरावे, लागत कौनो भूत ऊत धरेन का रे तोहरे? रतिया के सुतर आवत और गटी दवाई मान। ए बुढ़िया! बुढ़िया रे! ये छिनार मन बढ़ाए थे, हमके बताओ, न पढ़त लिखे जी, कहाँ ते गटई दवाई मार नाई, आज कैसन कैसन बोलत हई? का रे? आय? कैसन कैसन बोलत हई तई? हमें बोले में अच्छा लागत है। ये अच्छा लागत है। कनवा हमार जिन खा, दिमकवा, ये चला जा उठ के। का रे, हम चला जाई? हाँ, जा यहाँ से। मतलब त ये बोकरी ओकरी अब चराइबी खाली ना? हाँ। का बताई, एकदम मूड हमार खराब होइ गया। ए बुढ़िया, जैसे इन पागल हैं, कैसे बेटा हो गया? अरे, बेटउवा तोहरे भाई हो ना? तो काहे ते उल्टा सीधा बोलिंग आवत है? अरे बाप रे बाप, एक तो लागल। एक काम कर, तै चल घरे, बच्ची चल घरे, तै चल। हम मैं खेर चरावत, हम मैं छुआ हुआ जी। ए भगवान, ई तो अब एकरे लगे से हट जाई, नहीं ती पगला के मरहू लागे, तब का करब? ए बुढ़िया! तैके अब हाँ आवत है, तब बतावत है हम। हाँ, जा। ए बुढ़िया! ए पतोहिया, हाँ? रुको जरा, सबर करो। हाँ? बहन चोद। अरे राम रे राम, हम तो एकदम बर्बाद हो गए, एकदम लूट गए। अरे राम रे राम, का रे, के कहे से पूरी छाने के? आय? के कहे से कुल छाने के, बताओ? मांग लिया है। कैसे मांग के लिया है? सबने। हाँ, मांग के लिया है। अरे राम रे राम, पूरा महीना की तो तेल खत्म कर देस। अब बतावा, हम बैठ के रोज खाना बनवावत रहे, ठीक रहे, आज ही तेल पूरा खत्म कर दे, पूरी छाने और कचौड़ी। अरे राम रे, सब्जी में इतना मटर डाले है। हे भगवान जी, तो हमें बर्बाद कर दे, जब तो एकदम हम बर्बाद हो गए। ऐसन पतो भगवान का करे दे, बतावा, इतना तल के खाना खाता, दाल बना है का रे? अरे भगवान। दाल, सब्जी, चावल, पूरी और ठुकवा। अरे राम रे राम, ई तो बतावा, दुइ टाइम के खाना एक ही टाइम बनाइ देत। का रे, एक टाइम दाल बनावे चाहिए, एक टाइम सब्जी, तो तै दोनों चारों कुल इकट्ठा कैसन बनाइ दे है? तो खाबे जिन चला करे ना। हाँ, तो खाली का कह जाता, हम कह रहे, आगी में का कह जाता, बैगन और टमाटर और आलू भूज के चोखा बनाइ दी और खाली रोटी बनाइ दी। तो बाप रे बाप, तेले में छाने आई इतना इतना सामान। बना के रखे हैं। खा रखे हैं। हम ओके खाब ने, और का कह जाता, अगर रखा हो ना तो ओके 4 दिन कम से कम खाए खाओ, एक दिन में ना चुको खाओ। और तै पहिले बताओ, ई कुल का करी? अरे, अरे, राम रे राम, तै तो हमें बर्बाद कर देबी। जय मिला हमरे घरवा, तय मिला बे दिमाग के, का बताई हम, हे भगवान। का रे? मतलब ई ह, तोहरे घरे आवे तो कुल चीज भी तरस जा ना। हम तरसाए है तै के? और का? अरे कहे रहे ना कि एक महीना में जब एतवार आए खाली मुर्गा बन जाए, ओकरे बाद का कही जात है, लगभग 1.5 महीना के बाद का कही जात है, पूड़ी सब्जी बन जाए, ओकरे बाद ऐसे ऐसे बने, तो तै बताओ, आ जाए, अब भाई इतना छान दी, बताओ, अब 1 महीना के तेल खतम भा कि नाहीं? आय? खाली अपनो बिना छाने है ना, 1 महीना ना खतम, 10 दिन खतम भवा। अपने बिना छाने है? हाँ। हमें बिना ना रखे है? बनाए है ना, चोखा बट्टी, चोखा रोटी। मतलब हम चोखा खाब और तै छान के पूड़ी खाबी, आय? एक काम कर, आज से खाए लेत हई, अब ओकरे बाद 1 महीना तक खाना बंद। 1 महीना तक खाना ना खाए थे तै। एक काम कर ले, तू इतना खाए ला। तोर हम जूठ खाई? का अब खा जात है? इतना तू खाए ले, 1 महीने के लिए तोहार खाना बंद। पागल है का? बिना खाए हम 1 महीना कैसे रहब? उहे हम भी तो सोचा कि हाँ, 1 महीने बगैर खाए कैसे रहब? और हाँ, तोर बुढ़िया कहाँ गई रे? मतलब हमार मेहररुआ कहाँ गई? हमें का पता? हाँ? न बूढ़ा रही, न तू रहा, तो हम सोचे बनाए खा ले, पता नहीं कहाँ से आ गया, तू एकदम देख लिया। छुछ माछर मतिन। मतलब तो मनमानी हो गया है? का भा? का भा का? कहाँ का प्रदीपवा, कहाँ का? पहले ई बताओ। बाजारे गया है। का कराई? हैं? का कराई गया? उ सामान ना रहा, कुछ से बिंदी सिंदी गहन कुला नहीं। हे भगवान, का बताई, मतलब पेट्रोल आज खतम करे आए? करे? गाड़ी हाथ पेट्रोल खतम होबे करे ना। अरे तो हम ओके कह रहे पैदल जावा करना। गाड़ी, गाड़ी आज जमाना ना चला तो पैदल जावा मन का तहाँ चल जा। अरे भगवान, हम तो बर्बाद हो जाब जब ऐसे चले खर्ची, तो कैसे हम बतावा कुछ बनवाई? अबहीं तक मड़ई रही के सरवा कबहू घर ना बनवा चाहे 4 साल से। अब तक बचाए के मड़ई बनवाए ले है, और बचैबा तो एकदम जौन तिरपाल वाला रहा था, उ वाला बन जाए। जितना आदमी देखे वाला है मालूम है, 4 साल से यही देखत हन तोर कबाड़ी कबाड़ा, कबहू घर दुआर बने, हैं? तो कहा था ई तिरपाल वाला बनावे खाओ, जौन तिरपालिया खड़ा कइ जात। और गर्मिया में जब गर्मे तब, हैं? तब तो पहिले तो है एसी चाहे, हैं? हम अपन भी तो लगवा ले। कहाँ पैसवा है? हैं? कहाँ पैसवा है? तोहरे बक्सवा में झाड़ा झुरत निकल जावे करे ना। बक्सवा में हाथ जिन लगावा जाए, यह बताइ देत हई। ओकरे बाद अब का कही जात है, खाना ना बने चाहे 4 दिन। अब बताइ देत हई, खाली चावल बने, ओकरे बाद आलू भूज भूज के वही नमक डाल के खाए के बस। ये बताइ देत हई, जब तक एकर पूरा तेल पानी जितना हो गए, वो कवर का कहते हैं ओके, एडजस्ट ना हो जाए, तब तक कुछ बनावे के ना हो, यह बताइ देत हई हम। और वो आवे तू ही जिन खाया, तू मतलब अपन खान पियन रोक के एडजस्ट करा, हमें जो बनावे के बनाए खाब। ई कुल तो ना चले, हम बताइ देत हई, हम जात हई बूढ़ा के पहिले। और हाँ, लेकिन तैसे ना बात करब, बुढ़िया कहाँ गई, पहिले ओसे मिली हम। बूढ़ा ना है। बुढ़िया पता नहीं कहाँ चली जात है, काऊ बताई हम, एकदम मूर्ख। करे, ई बता तई त नहाए ग रही और ये कुल के करे, एक कढ़ैया कचारे है, लड़का बच्चा है तो ओकर मेहरारू के ना दे सकती, कचार दे पैंट शर्ट, तू कचारे गे रहू? अँखिया का त आन्हर नाई है, अँखिया से त लौकत हौ ना। मतलब? अँखिया से त लौकत हौ ना। हाँ, त लौकत त है गई हौ। त लौकत ना हो गई, लोट लोट के त दारू पी पी के लोट लोट के त बनाइ के धरे रहबा। तोहरा लाजो शरम एक कोने ना आवत हौ कि कहत की आवे। अच्छा, उ कुल छोड़, ई पहिले बताओ, उ का कह जात बिटियो के अपने का कह दे रे, ओके लागत भूत धइले हौ का? उ बड़ा उल्टा सीधा बात बोलता। तोहे देख के बोलत होई, हम का कह देब? हम टोनही नहीं का, हम टोना दे देब? अरे, भूतही नहीं का भूत के हम नाय कहत हई, उ पढ़े लिखे ना, बताओ, छेड़ चरावत रहे, ओसे गए हम पूछे तो अजीब अजीब के ढंग बतावता। कहत हम बदलापुर पढ़ाई जाइत है, हम यहाँ जाइत है, हम सरकारी नौकरी करीत है। करे ओकरे भूत उत ना धइले है, का छेड़िए चरावत तोहरे चरावत? भूत धरे हो, तोहे देख के ऐसे कहत हो। तोहरे तो इतना दिमाग हइये ना, समझबा हइये ना, का करबा? अच्छा, ई बताओ, के कह रहा पूरी और सब्जी और दाल और चावल और का कह जाता कचौड़ी कुल बनावे के? तो बनवाई के नहीं? मतलब तय कह रही का? तू ना चापा का? हम सुबेरे से भाई उपवास हई, अगर ऐसे घर में खाना पीना बने तो कई महीना खर्ची चले, ई बताओ पहले। चले चाहे ना चले, एक दिन किया चलावही के ना हुए, आज जिन बनवा बिहान मर जा। मतलब का कही जात है, अब चोखा ना खवाए? चोखा में ना तेल डाले के होत है, ना कौनो मसाला डाले के होत है। उहे कही तक चोखा तोन्हन बनावा और रोटी बनावा, ना ओमा तेल लागे, ना ओमा मसाला लागे। और तोन्हन बताओ, सब्जी में कितना मसाला लग जात है, पूड़ी छनबा, तेल केतना लग जात है, ओकरे बाद का और बना रही दाल, दाल केतना महंगी आवत है, बताओ, ऐसे तो हम खाबा अगर, तो कई दिन चले खर्ची? कुल महंगी आवत है, तो मनई पेट ले जाए, निकाल के धइ दे, कतौ खाई ने। पेट हम ना निकाले कहे है, हम यही कहे है कि आलू का कह के तो भूज के ओकर चोखा बनाई के रोटी से खाने, कौन दिक्कत है? तोहार मन कहत हो, तू खाए लेत हो, बस सबकर ना मन कहत ना खाए, जौन जेकर मन कहे उहे बने खाए ना। सही बात है गई, जैसे तई बोलत है वैसे पतोहिया बोलत है, वैसे बिटियो बोलत है। तोहार चोखा रोटी बनवा के देवाई दे। मतलब खाली हम चोखा रोटी खाब? हाँ, तो बनवा के कहत है, तब का करबा? तोहार बूढ़ा ना, तोहार तो माइंड एकदम ना लागत खसक के पिछवारे चला गया है। तोहार पगड़ी बान्हत बान्हत घसक गया हो, हमार नाई। मतलब तहू सोचे है, मतलब कुल मिला इकट्ठा होई के सोचे है हमसे झगड़ा करे बिना का? तो हम झगड़ा करे का? हम तो बाटी यहाँ तो का आए, तो वहीं झगड़ा करे। और अच्छा, ई बताओ, कवन चाबी देस रे ओके प्रदीप के गाड़ी लेके गया बाजारे? हाँ? चाबी के देस है? चाबी वही रखा रहा, ले गया होए। रखा रहा, हम तो बक्से में धरे रहे, कैसे पाई गए वो? बक्से में ना धरे रहा, धरे चाबी तय का? बाहरे धरा रहा। चबिया का करी तय? इहे कुल मनमानी होबे करत है। जब चाबी लड़का के दे देबू त मनमानी त करबे करे। तो केथा बदे गाड़ी हौ, केथा बदे हौ? गाड़ी है तो पैदल जाए बाजारे, इतना तेल ना बढ़ाओ, कमाई के के दे? ये पहले आज के बताओ। जमाना ना होगा कि एक पर वैसे चला, आज के जमाना नहीं हो। आज के जमाना ना है? नहीं। एनहन से तो का बताई, हम सरवा एकदम परेशान। हेलो, हाँ, खुश रहा। और सब कैसे बा? करे, ई पहले बता, ई मोबाइलिया के देहेस तय के? मोबाइलिया हमार बेटउआ देहेस, कहले, "माई, तय चलाओ, हम दूसर खरीद लेब।" ई तय के चलावे बिना देहेस? हाँ, हम चलाए लेत है, हम ना चलावे जान का? कितने खाई मोबाइलिया? अब चाहे जेतने खाए, हम थोड़ो खरीदे ही। ऊ कहाँ से तब पाएस मोबाइलिया? अरे, हम्मे देहेस, अब दूसर खरीदे। हमें चलो उन्हें मारा बेतनी मार ना, कोनहु सुधर जाइए। और तय मोबाइल बुढ़ाई बेरी चलाइबी रे, स्क्रीन टच? हाँ, चलाइब हम। हम ना मनई है का? मनई है त मेहरारू है? उहाय कि हम गोरू जनावर थोड़ो है, मनई है हम। अरे बूढ़ा, उही में देख के देखू ना, उ देखे बियाहवा करे वाला आवत है, उही में हेर हेर कुल बियाह करत है, फिर बुढ़ाई बेरी भाग जिन जाओ कौनो साथे। तो कौनो बेजा हो जाए का? मतलब भागे के शंका, मतलब अबहीं भागे का आशा है तोर? तू जवन कहबा उहे तोहरे वाली बात कहब, हम आपन वाली थोड़ो कहत हई। हाँ, अरे राम रे राम, हमरे बस के रहत तो हम बियाह कइ के लेके आए, फिर तई देखी, के अरे बोलत तो है? देखबा का? हमार बहिन बोलत है। तई दे, हम तनका देखी, बतियाई तनका। नहीं, तू का बतियाइबा? रखवा तब, पहले बतियाई ले हम। हाँ, तनके। चालू गए रहा इतना, बतियाओ तब। हाँ, नहुक सुनाओ, का करिया मार उखाड़े ले, ये का कुछ? पहले ई बताओ, तू सब आई हो, ई मोबाइल चलाइबू, पतोह तो एक मनमानी अपने काहे नैहरे से, लेकिन वो हमें पता है कु कहाँ से आई हो गई। हमेशा नैहरे के दाज दे के हम नैहरे से खरीदे है, और तू बुढ़ाई बेरी आई हो फोन चलावे, यह कुल जमाना आई गया रे। हमार बेटवा रहा दे देहस त का हम फेंक देई? हम मोबाइल एको लिहे है? हैं? तोहरे ना नसीब में रहा, ना लिहे है। नसीब में है, लेकिन हम ले ना चाहते। इतना चिल्लात है, नसीब में है तो ले चलावे चाहे ना। बुढ़ाई बेरी तोहरो दिमाग सनक गया हो, समझू? हम तो पागल रहे जवन तोहसे बियाह कइले है। कर तब करे होता तो हम एक दरे बैठ कैसे देखता। ऐसा ऐसा तू बरबर बरबर लगाए है, तोहरे लगे के जाए, आ तोहर के सुने? हम जात ही, हम घरे देखाब ना, भाग जात ही। अब तो के ही चाहे बर्बाद करा, चाहे घर दुआर बेच दे, कौनो दिक्कत ना हो। जिंदगी भर तो नन मड़ई में रहबा, 2 साल, 4 साल से देखत है ये मड़ई, जबकि हम देवाल बनाए दे है, मड़ई पड़ गया है, अबहीं तक छवान नहीं, ना एक सरपंच कटा, ना एक सरई आए। अब तो धन बर्बाद होबा, हम जात ही, घर दुआर छोड़ देत ही। जा फेर बा लौट के जा, जा। अच्छा, ई कहा थे बूढ़ा? ना भागी, जाए दे, लेकिन ई कुल बर्बादी ना सही है ना। आज के जमाना दूसर है, तब के जमाना दूसर रहा। तब के जमाने में रोटी पे नीमक धइ खाए लेत रहन, सुखई खाए लेत रहन। अब बिना चार आइटम के कौरा ना उतरत। एके चार आइटम ना? हाँ, पक्का सोच ली। अब हम जात है डायरेक्ट ना ससुरारी, देखी तो उन्हन केतना खियावत है ना माई। हम उहू देख के आवत है ना, जवन तू सब यहाँ मनमानी करे हउ ना। अब हाँ, बतियाओ, अपने बहिन से बतियाओ, हम जात है। जा, फोन लगा के कह देते कि आलू के चोखा रोटी बनाए दिया। का कहू है? का कहू है? अपना हाथी के ना मोटाबू खाए के का कहू, पूरी सब्जी और हमें चोखा बनवाइबू है? कहो। जवन तोहार भाई उहन बनवाई। हम जात हई। हाँ, अब जा। घरे ना देखाब, हम जात हई। जा देखाबा बा, तोहरे सात बेरी गरज हो, लौट के आइबा। अच्छा, ए बूढ़ा, देखा, ई कहत हई हमने, इस तरह घर बर्बाद होत है। इतनी बड़ी बड़ी मोबाइल चलाइबू। अच्छा, दा हम तोहरे बहिनिया से बतियाई, उहो फोन लेहे हैं। अच्छा, बतिया, हाँ, लेहे। हेलो, खुश रहा, खुश रहा। नाहीं, झगड़ा नाहीं कर, उ मजाक करे है तोहरे दीदी से। हाँ, हाँ, झगड़ा नाहीं करीत। फोन? अरे हाँ, उ दे, हमें न चलावे बिना। आईफोन? ई कौन आईफोन होत है 1.5 लाख के? उ हम ना जाने, लेकिन फोनो 1.5 लाख के आवत है। अरे राम। जाए कहा थन, जा त आलू के चोखा रोटी बना के दे दी। नहीं सड़ुआइन, देखब टाइम मिले तब, भाई तनका ठंडिया थोड़ा हल्का ज्यादा हो ना, तो आइब। हाँ, हाँ, चला ठीक है भाई। ले, ले, एन्हनाई के घर हम तो असला लेबै मकसद करब। हम समझ गए, बिगाड़े के एन्हनाई के जा रहा, ससुरारी वालन के 1.5 लाख के फोन चलावत है ना, और कहत है ना, आई से, आईफोन तो का दिन का होत है। जेकरे रहे, उहे चलाए, कहाऊ तो ना आवत है, तो जनबा काऊ। अब जात है हम गाँव में, अब हम आइब ना, जात है बलकरिया घरे, वहीं रहब एक आध दुई दिन, तब आइब। जात है। जाता कहन के धमकी देत है हाँ, ना आइब, अब ना लौटब, तो सोचत है, अब की लौटब, ना लौटब। तब तो सब और आजादी से खाए रहे, सुकून से। हाँ, हाँ, मनमानी कर ले तो हम जात है, अब जा।